जानी कहाँ अम्मा हमार मरत ही, धँसत ही, फोनवा ना उठावत ही। सोचे रहन खुशखबरी दे दी नैहरे फोन लगा। अच्छा, तो कोइली भौजी अपने नैहरे फोन लगा के महतारी से खुशखबरी बतइबे ही। आज तो इनका पूरी बात सुनबे करब हम। अइसन बैठ के आराम फरमावत ही, जान परे कहाँ के साहब। हम मना कहा तो फोनवा उठा के पटक दी। कानी कहाँ महतरिया हमार मरत ही, ना उठावत ही। लाओ कस के बोली, हेलो, हेलो, हेलो। हेलो बचवा कोइली, और कहा बहिनी, जरा हाल चाल? अजा अम्मा, कब से बैठ के कुरिया तरे दिवाली लगे टेका लगाए हई कि अम्मा हमार कब फोन उठावे का खुशखबरी दी। अम्मा रे, खुशखबरी है रे। हाँ बच्चा, खुशखबरी कैसन? अब हत्तरिया के निहाइत रे अम्मा, कैसन खुशखबरी? अब जब बिटियन का बियाह गवन तक कई दिहे, तो आखिर और कौन खुशखबरी सुनई है रे? नानी बने वाली है रे अम्मा, पहिले पहिलौठी नानी। देख हम ही तोका बनायन, मुइली पिछड़ गए। ओ देखो, हमार मेहरारू इनसे छोट हो तो पिछड़ी नहीं, बड़ी होशियार ही है। अरे हमारे बचवा, तोहरे मुँह मा घिउ शक्कर। और पुतवा ख्याल राखे वो अपने देहिया का, महीना खाए। हमारे अबही शुरुआत भा, लेकिन पेटवा निकरिया है। अच्छा, हमारे पुतवा खाए पिए ख्याल राखे बढ़िया, हाँ? अरे हमार अम्मा ते चिंता ना करे, जाने हम घरा के मनइयन से झूठ बोल दिया है कि डगडराइन कहे रही गए रहन चक्का करावे कि खूब ढेर ढेर फल फ्रूट दूध मेवा मिष्ठान खायो। अरे अम्मा जानत है रे, इतना तक झूठ बोले है घरा के ससुर के मनइयन से ना कि डगडराइन कहे रही कि काम वाम ना कर्यो, बड़ा रेस्ट कर्यो। अब दिन रात बड़ाई पर रही था अम्मा, दिन रात। हमारे बहिनी, तोहरे घरा वाले कैसा है कि विश्वास कर लिया था? अतः तो और रे अम्मा, हमरे ससुरे के मनइन के ओर से होई गए कि कैसा विश्वास कर लिया था। हे अम्मा, तै खुश भई कि ना ऐसन के रे? बप्पो से बताई दिहे कि नाना बन गए वे। अब भौजी लोग से बताई दिहे कि उनके लोग मामी बनी गई। हे अम्मा, बम्बई भाईवन लगे फोन लगा कह दिए कि मामा बन गए। अरे हमारा अम्मा, हम बहुत खुश आई रे। अरे हमारा बचवा, हमहू बहुत खुश आई दादा। नाने बने जे पाए जात है, ते पाए जात है, जेकर दियर हुआ था बच्चा, तेकर दियर हुआ था। अरे अम्मा, यह हमहू सोचत रहन कहूँ दवाई न करावे पड़े। अरे अम्मा, जैसे सूत के उठी था, तैसे दतवा चियारे देवरा आई का अगवा खड़ा हो जात है। कौन कहाँ से रे अम्मा, लाख सोचब कि वह सामने ना पड़े, लेकिन वह जरूर पड़ जात है। अच्छा बताओ रे अम्मा कि अगर देवरा ऐसा हमरे सामने हरदम परा किहा, तो हमरे लड़का का देवरे का परछाई नहीं पड़ जाई रे अम्मा? तो वैसे दैन तरिया से मुँह बाएं दांत निकाले पैदा होई। ए हाँ बहिनी, परछाई परत है या बचवा, परछाई परत है अगर पेट में लड़के रहा है। ना निहारे देवरे और एक मुँह। आय रे बाप, जान परत है कि इनका बहिनिया बड़ी सुंदर ही, दैन तरिया से हमरे पाले उहो परिये रही। और महतरिया के देखो का कहत ही, अपने एक बिटिया के नाई निहारत ही मुइली का, मुँह बाए रहत ही, दांत निकारे रहत ही उहो हरदम। इतना बुराई हमार अपने महतारी से करत ही, अब चल के अपने मेहरारू से बताई था। या मना कहा था कि अम्मा रे, मुड़वा पटक पटक केतना रोई, तोर मुआ लागत रे। ए हमारे बचवा, लइ लियो दमाद का, चली आओ, मिल जाओ बच्चा। हाँ रे अम्मा, जैसे जान पड़े कि पेटवा में की लाला कहा तो चलो नानी लगे, चलो नानी लगे। तो चली आओ ना पुतवा, आई जाओ, टहरी जाओ बच्चा। महतरिया से जौने कह दे तौने सही जान जाती। का भा बहिनी, कुछ कहियो है? नाई रे अम्मा, यह कही था ना कि आइब जरूर। हे अम्मा, जानत है, अरे चार मैक्सी ले लिहन रे, चार। आए रहा बिकोए बहरवा, तो क्या आई हमरे मझिलकी काकी, अरे सास लगे रे, तो कहती, चलो हो कोइली, दुइ ठो मैक्सी ले लियो। तो हम कहन हम दुइ ठो ना आए लियब, अब चार ठो लियो, जाड़क दिन आवत है, हाली झुराई नाई, चार चार दिन घमवे नाई होत। अरे अम्मा, तब जानत है रे, चार मैक्सी खरीद लियो बहाना मारी के। अब आइब नइहरे तो वहीं अदल बदल पहिनब। अच्छा बहिनी, नीक करू बचवा, बढ़िया केहू लइ लियो। कैसे ये जुगाड़ लगाए के लई ही, देखो, चार चार ठू, दुई ठू के काहे, चार चार ठू, हमार मेहरारू कहाँ एको नाई पाए। अब जल्दी हमहू नंबर लगाए दी, बाप बन जाई, हमरो मेहरारू चार मैक्सी पावे। हाय रे बाप, काकी लोग आवत ही, भागो ना, हम देख लिए कि भौजाई के बात सुनाला चोरी चोरी। या कोइली, कोइली। अरे बाप, या अम्मा, अरे फोनवा धरे रिया। अरे छोटकी काकी आवत ही। अच्छा बहिनी, अच्छा धरो, या बच्चा, धरो बहिनी, धरो। अब बाद में कुल बात बताई दे रे अम्मा। अच्छा अम्मा, नमस्ते। सुखी रहो बहिनी। अच्छा बहिनी, धरो, बाद में बतायो। हाँ, ठीक है। ये दादा, अरे देखत हो जेठानी, जान परत है कहाँ का नवाब। दुई दुई समोसा, चटनी, हरियर मरचा, एक गिलासा भर के दुधावा चाह, पानी। हाँ, और ऊपर से देखो, मैक्सी पहिने काने के लगे फोन लगाए। यही जून से आराम भोगे लागी। कहाँ फोन आवत रहे कोइली पतोहिया? छोटकी काकी कहूँ नाई, लगावत रहन अपने अम्मा लगे नैहरे कि लाओ खुशखबरी बताई दी तो लगबे नाई किहा। लागत है नटकौर करान जंक्शन है। आज मैचवा आई ना, कुल टीम बनावत होइहैं, ही नाते नटकौरवा नाई है। ई कहाँ से समोसा मोसा ही जुनिया पाई गए मंगाई है? अब जब पेटे में लड़िका है तो ये गोरब की हजुनिया वो हजुनिया कि जब मन कही तब मंगा खाई लेवे। मंगाएन अपने दुल्हा से। और जौन छोटकी चिकन की कटोरिया वही वही चहिया बनाएन है। अब चाह समोसा काट लिए। काकरी ना खाई तो लड़िका के लार चुआई। अरे अबहीं हुए दियो तब लरवा चुए कि पेटवे में चुए लागी। का भाई दोनों जनी का करे आए हो? खाए ली बर्तन में आने आए हो का? यस आराम तो कौनो पतोह नाई घर में भोगे रही, जैसी आराम भोगत ही नहीं। देखो कस कहत ही कि बर्तन में आने आए हो, खाए ली का? अरे तो बाऊ जिद्दी पतोह कुलोरिये जीते। जान पड़े जैसे कच्ची मछरी यस छटपटाती रहती हो सब जनी हमें देखे बिना। अरे तो यह हालत में तुहैं इसे कैसे अकेले छोड़ दिए? तो अपन देखा सुना जात है। बड़ी दुलारी हम आई, हाँ मझिलकी काकी। अच्छा हमरे नीक लागत है रंगा मैक्सिया के? हाँ रंगा तो नीक लगता है। चारों मैक्सिया का रंगा नीक लिहे रहे थे कोइली। अच्छा तब जाओ ना काकी लोग, खाए पी ली, तब अब चिल्लाब जोर से तो आए बर्तन वाली है जाओ। चलो हो दखिनहा। चलो दादा, हम तो ना आए बर्तन आने। अब और आना है, हम तो ना आए, सौदा गर्ज कही तो अपने उठ के बलैया। आए रही, देखा है, तब बहाना मारे थी खाए को है नहीं। महतारी से फोने पर पूरी बात बताओ नहीं पान। हमारा घर ही ढुकारी ला गई। लाओ दादा खाई अपन हम समोसा चाह पीना ठंडा हो जाई। मौज है हमारे।